साहेब। हाँ? चप्पल के निशान हियाँ तक बतावत है। तोड़े? हाँ साहेब। ई देखत है? हाँ साहेब, ई तो कास ही आटे। अरे यार, कास की बात ना करते ही। ब्लूटूथ? तोहरा है ना? नाही साहेब, ई हमार ना बा, लेकिन गाँव के एक लौंडा के हम लगावत देखे रहे ब्लूटूथ। कौन है? अरे ओकर नमवा महंगू। अच्छा, ये बताइए, आपको किसी के ऊपर शक है? साहेब, शक तो केहू के ऊपर ना बाटे, मगर हमरे बूढ़ऊ जौन रहन ना, एक जनी से बहुत लड़त रहन है। उनका नाम बताइए। फूलन देवी। फूलन देवी। अच्छा, ये बताइए, उस दिन किसी के साथ उनकी कोई बहस हुई थी कि नहीं? साहब, बहसिया तो हमइन से भई रही से। आपसे हुई थी? हाँ साहेब। कहीं इसमें हाथ तो आपका नहीं है? अरे नाहीं साहेब, जिन काम में हाथ होत ना बा, केउ अपने बाप महतारी के मार दे साहेब? नहीं, चलो ठीक है, वो तो हमारा काम है, पता तो लगा ही लेंगे हम, कोई बाप महतारी को मार सकता है या नहीं। हाँ साहेब, मैं अच्छा, ये बताइए, का साहेब? गांव में उनका व्यवहार कैसा था? साहेब, व्यवहार तो उनका हमरे बाबू के बहुत अच्छा रहा। अब चार मनई हमरे दुआरे बहुत आवत रहे, यही बिना हमसे बूढ़ऊ झगड़ो होत रहिस है। मतलब, चार आदमी क्यों आते थे? अब बात बतकही करे आवत रहने, सारा सारा दिन बाबू हमरे बैठा रहत रहने उन्हीं सबके लगे, तो यही बिना हमसे उनसे झगड़ो होत रहा बहुत। कहीं उनमें से तो कोई नहीं है? अब साहेब, हमका ये इतना पता होत तो हम डायरेक्ट उनके घर पहुंच गए होइत, हमका ये पता ना बा ना। चलो ठीक है, चलो ठीक है, इसमें हम जांच करेंगे, फिर आपको बुलाएंगे, जरूरत पड़ेगी। अरे साहेब, रोज रोज हमका थाने ना आवे पड़े। अब भाई, आना तो पड़ेगा, जब तक केस फाइनल नहीं हो जाती, जब तक मर्डरर का पता नहीं चल जाता। ठीक बा साहेब। हाँ, चलते हैं साहेब। ठीक है, अगर जरूरत पड़ी फिर हम आपको फोन करके बुला सकते हैं, ठीक है? ठीक बा साहेब। साला, ये केस तो बड़ा उलझा हुआ है, कुछ समझ नहीं आता कौन है इसमें मर्डरर, कौन नहीं। क्या बताएं, सीआईडी पता नहीं क्या कर रही है। साहेब। हाँ? चप्पल के निशान हियाँ तक बतावत है। तोड़े? हाँ साहेब। ई देखत है? हाँ साहेब, ई तो कास ही आटे। अरे यार, कास की बात ना करते ही। का साहेब? हमका लागत हियाँ देखत है गोड़े के निशान है, मुजरिम ही कहीं भाग है। हाँ साहेब, ए बरे कि हियाँ तक चप्पल के निशान बतावत है, एकरे बाद ई हियाँ जंप करे हुए। जंप करे है तब ई कास मुड़ गया है। साहेब, आगे बढ़े। हियाँ देखा, अगर खूनी अगर कूद होए ना, कौनो सबूत जरूर छूट होए। साहेब, ग्लव्स, ग्लव्स। ओ। का चीज आ साहेब? तो ब्लूटूथ हटे। ब्लूटूथ। साहेब, ये ब्लूटूथ से ई साबित होत है का तोड़े? कि खूनी चाहे जे भी रहन होए, भोजपुरी गाना के शौकीन रहन। तू यार तोड़े, हमेशा उल्टा सीधा न बोला करा यार। भोजपुरी गाना से का मतलब है? हमका तो वही पता लगा कि खूनी के अटे। बात सही कहता साहेब, एका पहले धरी तो। ई ब्लूटूथ जेका अटे, खूनी उहा यार। साहब। और देखा तोड़े। एक बात यह है साहब। का? इतना घामे में जान ला, इतना गर्मी में अपना तुहिन जो ना हियाँ मरत है, बाकी और सब बढ़िया एसी में बैठा। अरे तो यार ड्यूटी पे है, ड्यूटी करा। साहेब। तो चूड़ी है। टूटी हुई चूड़ी हो। एकरे मतलब खूनी कौनो मेहरारू बाटे। बात सही कहत है साहेब। ई पता कैसे लागी? एक काम कीन जाए। का? चला जाए दरोगा के लगे। दरोगा का चूड़ी पहिनत हैं का? अरे साहेब, चूड़ी ना पहिनतेन। चल के दरोगा के लगे चला जाए, तो हुआं से दरोगा के लियाई के, फिर वो औरत के लगे चला जाए, जेकरे ससुर के मर्डर भा है। इस तरह साथे पुलिस रे शक होइ जाई। एक काम करा। हाँ। जैसे हमहिन तुहिन गाँव गाँव चल पता लगावा जाए, सिर्फ चूड़ी देखा जाए बस मेहरारू क हाथे में। चला साहेब। चला। इतना सबूत बहुत है पकड़े भरे। ठीक है साहेब। चला। हाँ दरोगा जी, क्या जानकारी मिली है? सर, बैठिए पहले। सर, हमें चटकीला देवी से पूछताछ करने के दौरान यह जानकारी मिली है कि ना, उस बुड्ढे का गांव में की एक महिला है फूलन देवी के साथ अफेयर था? अफेयर नहीं था साहब, आए दिन लड़ाई झगड़ा होता रहता था। तोड़े? हाँ साहेब। कुछ समझे? हाँ समझे, यह जौन आप वो अफेयर वाला हुआ उतना समझ पाए बस। इसका मतलब खूनी फूलन देवी। फूलन देवी? हाँ, एक काम करो, पहले वहाँ चलो। चलो सर। तोड़े? हाँ साहेब। बुलाओ। फूलन देवी, ओ फूलन देवी, आई गई साहेब। अरे डॉक्टर साहब, इतना देर से आप आवत हैं? बतावा, हमार भाई सुबेरे से चारा ना खात गया। अरे हमसे डॉक्टर ना वही। तो के है आप सब? हम सब सीआईडी यही। सीआईडी? हाँ, हमें ये बताइए। हाँ साहेब। आपके गांव में जोखू वर्मा का खून हुआ है? हाँ साहेब, खून तो भा है, लेकिन हम का करी होमा? खूनी तुहिन अहा। अरे साहेब, कौन सबूत है तोरे पास कि हम खूनी यही उनके? ई बतावा, जोखू से और तोहाय बीच बीच में झगड़ा होत रहत रहा? अरे, उ तो कौने गाँव में ना है ना साहेब, केहू केहू झगड़ा ना होत रहत। ये बारिश के पानी उनी बिना होत रहत रही ऐसे। हाँ, तो बारिश के पानी बिना झगड़ा होत रहने, और वही पानी बिना जौन तू उनके खून कइ दिहू। अरे साहेब, इतना बड़ी झगड़ा ना होइ जात रही, पानी बहाए बिना उनका हम खून कइ देब जाब। और साहब, ना चुड़िया देखत हाथ से। ए साहब। तोड़े, सबूत दिखाओ तो। अब भाई पता लाग जे खूनी तू अहू कि ना अहू। चूड़ी। ये चूड़िया? हाँ। अरे साहेब, उ जौने खेतवा में उनके मर्डर भा रहन ना, वही खेतवा हम घास और छोले जात रहे, टूट के गिर गया होए कौनो दिन। बहाना ना बनावा ज्यादा। अरे साहेब, हमका बहाना बनावे कौन जरूरत यह है? साहेब। ये चूड़ी आपकी है? अब पता ना हमरा आटे कि केहू और के आटे, का हमहिन एक इंसान है जौन इस तरह चूड़ी पहिने, औरत केहू पहिर सकत है? एक मिनट, एक सबूत और है, ई ब्लूटूथ। ब्लूटूथ? तोहरा है ना? नाही साहेब, ई हमार ना बा, लेकिन गांव के एक लौंडा के हम लगावत देखे रहे ब्लूटूथ। कौन है? अरे ओकर नमवा महंगू। महंगू? हाँ साहेब। ये महंगू कौन है? एक काम करा तोड़े। हाँ साहेब। एक चला दरोगा के पास पता कीन जाए महंगू कौन है। ठीक। चला। आपका जब बुलावा जाए, थाने आवे के पड़े। हाँ साहेब, हम बिल्कुल आउब, जब हम मर्डर करे ना तो हम डराब काहे का? ठीक, चला साहेब। जय हिंद सर। जय हिंद। दरोगा जी। जी सर। हमें बताइए, महंगू कौन है? सर, महंगू। खूनी कौन है, पता नहीं चल रहा है। सर, महंगू वही लड़का है जो हमें फोन करके सूचना दिया है कि यहाँ पे मर्डर हो गया है। साहब, उसकी बहुत मदद कर रहा है वो लड़का। साहेब, कुछ समझ में आए? सब समझ में आवता तोड़े। चला। दाल में काला। साहेब। हाँ? गाँव बहुत गंदगी रहत। का बा साहेब, कुछ पता चला हमरे बाबू के मारे बा? हाँ, पता चल गया है। के मारे बा साहेब? पहले बता, तोहरे गाँव महंगू वहाँ के? हाँ, बाटेन तो, हमार देवर लागे। अच्छा, देवर लागे। हाँ। उनके घर कहाँ बा? उनके घर साहेब वहीं बा। लिया के चला। चलो साहेब। सीआईडी हमरे लगे आवती है। का बा साहेब, कुछ पता चली? हाँ, पता चल गया है। के मारे है साहेब? ये बताओ जोखू, तू कैसे मारे है? साहेब, कैसे बात करता? हम मारब उनका? हमार उनसे कितना जमत रहन है। तू ना मारे है? नाही साहेब। हर खूनी इहै कहत है, खून करे के बाद ना इहै कहत है कि साहेब हम नाय मारे, हमार उनके बहुत गहरा संबंध रहन है। लेकिन ई बताओ, मर्डर कर्या तो कैसे कर्या तू? साहेब, हम मर्डर उर्डर ना किए, हमार उनसे बहुत खास मतलब मित्रता रही, हमारे काका लागत रहेन। अच्छा। को तोड़े? हाँ साहेब। हमका लागत एस ना बतइहैं। इनका लाई चला जाए, बर्फ के सिल्ली पे लेटाए के मारा जाए, तब बतइहैं। साहेब, हम कुछ करेन नाही, तो काहे में हम फंसबे? चला फिर, चला, चला, लाई चलता ही, पहुड़ा बर्फ सिल्ली पे देब तड़ाक तड़ाक। तो काहे भी ना साहेब, हम कोनो गलती करे होई तब ना। मुँह खोलता है कि ना ते, हैं? साहेब, हम कुछ करेन नाही, तो कैसे मुँह खोली? मुँह खोलत तो ही, बोलत तो ही सब। तो कुछ ना करे है? नाही साहेब। कुछ ना करे है? नाही। हमरे हाथे सबूत लागा है। एक मिनट साहेब। ब्लूटूथ। कहाँ भागत है? साहेब, पकड़ के रख्या। तोड़े, एकरे मतलब भागे कोशिश करता है, खूनी है यार। ये ब्लूटूथ तोहरे है ना? बोल। बोल। जी साहेब। चल बताओ शशि, मारे काहे थे? अरे छोड़िए तू पहले। हमरे बाबू को मारे है? शांत हो जाइए, ए, शांत हो जाइए। साहेब, बचाए ले। साहेब, हमका अनाथ कइ देहेन। शांत रहो। चल बताओ, कैसे मारे है, केथा बिना मारे है? साहेब, एक दिन के बात ई अटे, हम और हमार गर्लफ्रेंड गए रहे कतहूँ घूमे। हाँ। हुआँ ये हमका मतलब मिलेन, देख लेन। हाँ। तो हमका दो तीन कंटाप मार देन हमारे गर्लफ्रेंड के सामने। अच्छा। कहेन जाबे, चला घरे, तोका बता देब तोरे बाबू से। अच्छा। हाँ, तो यही बिना का होगा थी, एक खेते जात रहे, मेड़े मेड़े गए, पीछे से डंडा से मारे। देखा साहेब, एकदम हकीकत सामने आई गई। आपका बताए रहे ना कि सिर के पीछे वार कीन गया है। सही कहत रहे तोड़े तू। साहेब, हमार खूब बेइज्जती भरा, नहीं तो मारित ना। करे बता। बेइज्जती भरा क्यों? महतारी बाप का तू मार डलबे, हाँ? हमार बाबू को अरे, शांत रहा। शांत रहो। अच्छा, ये बताओ, जब खून तय करे तो पुलिस तोहिन बोलाए है, अब सीआईडी वाले तोहिन बोलाए ना? जी साहब, जाना हमारे ऊपर केउ शक न करे। अच्छा, जाना केउ शक न करे, हाँ? पकड़ा न जाई हम। साहेब, एकर लाई चला, हम तो कहत ही एकर जौन आटे सरिया लाल कई के सारे पिछवाड़ा में खोंच दी। नहीं साहब, खून के बदले खून, हमार बाबू मरा बाटे, लोग जान से मारा। अरे, ऐसा नहीं होता है। कैसे ना हो साहब, फिर का हमरे बाबू लौट के अइहैं? ये तो जियत रहिहैं, घूमिहैं। हाँ, कौनो दिक्कत नहीं बा, कानून इनका सजा दे भरपूर। चल। हमसे सजा दे भरपूर। चल।